पहचाने भैया? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। बहुत दिनन बाद भैया एक नेवता मिला है, शादी बरातन के तो नाय, बर्थडे के नेवता मिला रहे भैया। हमहू बहुत खुश भेन कि कोरोना काल में एक पहिल नेवता मिला है, तो मजा आई। तो तैयार होइ गए भैया सब लोग। तो लड़िका कहलक साथे चला जाए, तो हम कहे, "चलो लड़िका, तुहूँ भैया चल दी साथे।" हम दुनो जने, नेवता दूर के रहे, बड़ा शहर रहे। पहली बार नेवता मिला रहा हुआँ तने अब 2 साल बाद। पहले जावा गए थे, लेकिन अब कोरोना वजह से नहीं मिला रहे। भैया बर्थडे के नेवता रहा, हम लोग तैयार होके पहुँच गए, शाम हो लाग रहा है। हुआँ भैया बर्थडे पूरी तैयारी रहा है, बहुत बड़ा केक धरा रहा है, सब गुब्बारा लगे एकदम सजे। हम सोचा केक बहुत बड़ा है, मिली तो बहुत है नहीं, अब मजा आई जी। बर्थडे का एकदम टाइम आए गवा, कहिन बर्थडे चलो अब केक काटा जाए भाई। केक काटे के लिए सब लोग तैयार होइ गए। हुआँ पहुँचे, उनके कॉलेज फ्रेंड जिनका बर्थडे रहा है भैया, चारी ओर ते घेरे, महतारी बाप के धकियाए दूर के है, चारी ओर ते वह घेरे, ऐसे घेरे हमका लागे कुछ लूटे जा रहे हैं। जैसे लड़िका कहेन, "भाई केक काटो, मोमबत्ती बुझाओ," और लड़िका सब तमतमाए लाग, हमरे कुछ समझ में नहीं आवा। और जैसे वो झुक के भैया मोरो बुझाइन उल फूकिहिन, तैसे दुई उनके पीछे के दोस्त उनकी खोपड़ी पकड़ के और केक में यहाँ गूंज दिहिन। केक भाज सब बिथर गवा। और चार पांच लड़िका लूट लूट भैया उठा उठा सबके छुआपाई लाग। कोई के मुँह पर मारे, कोई के लेवड़ी पर मारे, वही केक के छीछा ले दर के दिहिन। हमार तो भैया मुँह में नहीं बा। अतनी दूर तो चल के ई केक के लालच में आए रहा। लौंडवा तो हमार रोए के रह गया। कहे जी, केक अतना बढ़िया रहा है, 3 मंजिल केक इहो लंबा धरा रहा है, वो भचत कदुआ कस बिथरी गवा। और उठा उठा छौपे लाग सबके, सबका ले दे, मतलब बंदर, सफेद बंदर बना दे। खवावे कोई के नहीं, ऐसे मुँह देखावे जैसे मुँह खोले के मुँह पर छोप दे। हम कहें, हम मुँह नहीं खोलब जो हमरे वर हैं, हमरे वर, हम दूर खड़े हैं भैया। मम्मी पापा वाले ले गए भैया, वो लड़िका खुद ही उतन का, उका मुँह होइगा सफेद। फिर वो तनु केक उठे, जब अपने पापा और गवा, पापा मुँह खोलिन, वो के उनके मुँह में खवाए नहीं, छोपे दिन। यू चलन चला है, केक कोई खवावत नहीं भैया। हम कहें का बड़े लोग इतना पैदा होते हैं भाई, बड़े बड़े आए लोग, हम बड़े अच्छे भी सेवा करी हैं, लेकिन भैया वो केक के छीछा लेदर सब कही डाली, ना कोई पाँच छुओ बर, जब कोई सामने पर है, उठा के केक के छोप दें। तो हम सोचिन, ऐसा करो, ये केक में यू भवा है का, खाना खाते बेरे में कोई थरिया मूड़ न गूंज दे। तो हमका सावधानी तने खाए के परी। बाकी भैया पहचान तो गए हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। अगर ई तन का बर्थडे करो तो हमका न बुलायो।